कुत्ता। का बा हो? काहे गिर गया? अबे जब लिपस्टिक का तो प्रदीप, का बनवत है यार? अरे यार, यूट्यूब पे शॉर्ट वीडियो बनवाते हैं यार। अरे यार, तब है तो यार दाढ़ी बार बढ़िया बनवाइ ले है यार। हाँ यार, अच्छा लागत है ना? हाँ, मगर एक अफसोस है यार, सब मिलक तो जान लइ ले होबे। हाँ यार, सही यार, तो बूढ़ पुरनिया कहा थी कि यार बाले में जान होत है यार। मगर हम ओके बात नहीं करते, जुआ की बात करते हैं। पगलाए उगलाए जा का यार, हमरे बारे में कौन जुआ रहे? रोज नहाई दइया बतावत हैं। तब भाई तो बारवाई कटवावे गए रहे यार। अच्छा, बारे में जुआ पड़त तबे कटावत ही आदमी के, मतलब तोहरे बारे में जुआ पड़त होई तबे तू कटावत होबे। तब का? हाँ, ससुर गंधैला तबे। पुण्यवासी नहाई थी हम। पुण्यवासी तीन नहाई ले, साल भर में तू कै दाँव घरे में नहात है? साल भर में दो तीन दाईं होइ जात है। तबे तो कहा थे इतनी तेज बदबू का है, हम से आवत गया तू, इतना गंध, भक, गंधात है। अरे साबुन के बचत होत है। साबुन के बचत करा, ठीक गंधैले ससुर। भक। ज्यादा जी नहीं बोले आप। गाय गोबर छोपे यहाँ पूरे सारे, भाग जा रे मारे, भक। जा तो बे, बे का करबे? अरे, सुन यहाँ। हाँ, हाँ, बुलाओ। हथवा धोवत कि नहीं? अरे, हाथ एकदम चमकत है यार। अरे, ले, मोबाइल पकड़, हमारी वीडियो बना। लेकिन ये दूरी से, दूरी से। कबे, कैसी देते हो, कैसी दूरी से? हाँ, गंधैया ससुर सिर्फ हाथे अकेले से पकड़ा। आया। हाँ, चला। कैसे बनाई? ऐसे पकड़ ला और बनवा, हम कुछ जौन करे चलते हैं, हाँ? एक आध काट करे। ठीक? ठीक है। हाँ, चली? रुक जा, कहीं अंदर से जोश आ जाए एकदम। बताया। चलते हैं, हाँ? रुक जा। कुत्ता! ए, का बा हो? काहे गिर गया? का बा? अरे यार, कहीं डांटा था जना। अरे यार, पागल हो गल हा का? अब तोहका डांटा तो एक वीडियो बनावत है। ई डायलॉग है यार। अब भाई तो तनिक देर में हुआ भाई यार, सांस ऊपर नीचे होता। हाँ, ससुर यमराज आवत है तुमका लइ जाए, रुका रहा। यमराज तो सोचे हम भैंसवा चुराए गया है क्या यार? भाई मारा ससुर ना, बड़का डरपक्कन होइ गया है। वह तो ऐसे ना वीडियो बनावत है बड़की। चला, अच्छा। पकड़ ढंग से। हाँ, ठीक से पकड़िए। से छुड़ाए देहन अपने आप का। चली? हाँ। इतनी देर यार दम भरे, तू फिर गड़बड़ाई दे मामला। चल दे, हाँ? चला। रुका यार, तई जोश में आ जाई। तू का यहाँ जिम करे का यार? अरे यार, चले यार, तनी के थोड़ा हिम्मत डावा जात है इस तरह कई के, हाँ? हाँ, तो भाई वीडियो नवाई बनाओ भैया, तो ठीक से खड़ा रहे। अच्छा, ठीक है, खड़ा है। का एक गोड़े खड़ा हो जाई का? हाँ, खड़ा हो जा। हाँ, मरवा तू हमका, अबे यार, तू। हाँ। चली? चला। अरे, तू काहे चौंकत हा फालतू? अरे यार, हम डरात है यार, तू बोली। कैमरा नहीं लाया, नहीं मामला गड़बड़ा गई। हाँ, हाँ, बताए। तो दोस्तों, आज मैं आप सभी को कुछ दिखाने वाला हूँ, थोड़ा पास आइए, पास आइए। तू काहे पास आवत हा पगलू? तू ही तो बोलाया है वो। अरे यार, हम मोबाइल में बात करते हैं, तू उस जा कैमरा ले पास चला आवत हा। तू तो कहा था पास आइए, पास आइए, हम वो ऐसे आवत रहे। हम कैमरवा में कहत है यार, हम तोहका नहीं कहत है गंदगी। चला, अच्छा। मालिक का। बतावे चाहिए यार कि वीडियो बनवत है। अरे, वीडियो में बनवत है ना, इतनी देर दम भरी तू फुस कही देत हमार। हाँ, तो चला। रुक जा, अब की कराटा वाला करब। हो ये तो। यार, तू पहले डरवाए देत है, हमका डर लागत यह है, तोहार भौकाले देख के। पगला यहाँ का? चला। कहाँ हुआ भागा जाता है यार? अब आए हमरे का तो मार और जाता है यार। अरे यार, तू जैसे निकल ला पहला नंबर। भाग जैसे। तोरे बस के नहीं है। भाग नहीं, जैसे। अपनी ठीक से बनाओ दे, अच्छा। तो कम मलिंगा राम ना भाई। एक कहीं कहा था हमको छुबो जिन करे, इतना दूरी से बनाए यार। अरे यार, तो इतना दूर चला जावा, कैमरा में हमारा मोबाइल लेके भागा जाता है। चला, चलावा। मोबाइलिया तो है, लेके जाबा ही ना यार, हम चोर वोर नहीं है। चोर तो तू जन्म से है ससुर। चला। कैसे दई दे तो मोबाइल। बनवावे कहीं नहीं बनवावे, सही बता। तू बनवा यार, फालतू बात ना करा। हाँ। दिमाग खराब कर दे। अरे यार, तू ऐसे कैसे डरा जाता बार बार? तू इतना तेज डांटता है यार, अगर तनिक अगर गदेला के नाजुक के शरीर होत ना तो कहते काने के पर्दा तोड़ दे। तू निकल ले, तोरे बस के नहीं, भाग यहाँ से, भाग। हाँ तो जाते हैं बे, डांटे ना। भाग गंधैया से, भाग। डांटे जिनो, बताउ देते। यूं गंगा जल छिड़के के पड़ी से छुई लेनी है। डांटे जिनो। आज जाने बहुत मारा भाई तो कहाँ। पोरी चंद बड़का बना रहा। बस।